हमरे बड़ी बहिन खिया से नेवता आवा बाटे, बिटिया के बियाह है। का करी हम, कैसे नेवता करी? हमरे घर मा कुछु नाय बाटे, ना अनाज है, ना और कौनो सामान है कि हाँ भला बेच के अपने बहिन के हम नेवता कर पाई। हे भगवान, ई कैसन गरीबी हमें सबका दे दिहो बाटे। हे अम्मा हे, ई काहे उदास बैठी बाटी? एक ठो बात कहबे रहे ना। हाँ बेटवा कहो, अब उदास हन बेटवा का करी, तोहरे मौसी खिया से नेवता आवा रहा, कैसे नेवता करा जाई? हे अम्मा हे, एक ठो बात कहबे रहेन, गुस्साबो तो ना? ए बेटवा, काहे गुस्साबे, काहे गुस्साबे, बताओ कौन बात कहबे रहे हो? ए अम्मा, हमरे पैंट नाई बाटे, यक्के पैंट हम उहे पहिरे रहित बाटे हरदम। कुछ पैसा हुआ तो दे देती, हम पैंट खरीद लाइत। ए बेटवा, कहाँ से तुहे पैसा दे दी? तुहे सबका तो पता ही बाटे कि तहार बाबूजी कहूँ काम धाम करत हइये नाई बाटे। अब पुरनिया होई गए है, कहूँ कमो नाई लागत बाटे बेटवा। अगर कहूँ काम वाम लागी तो पैसा वैसा पइहे तो दियाबे बेटवा, जायो तू एक ठो पैंट खरीद लायो। अतना गरीबी है कि हमरे लड़कन के अंग पा पहिरे खरती कपड़ो नाई बाटे। अम्मा, नहाई लागत तो इहे पैंट पहिर के नहाओ, और झुरात नाई है, और पहिरे रहा तो पूरा ओदी लाग जात बाटे। खाना खाए बैठो तो उहे नून चटनी, उहे नून मिर्चा, उहे कुल मिलत बाटे, उहे नून रोटी। खाना तक के सही से नाई मिलत है, का करी हम? भगवान हमरे खिया काहे इतना गरीबी बनाइन बाटे? का करबो बेटवा, का करबो? अरे अपन अपन नसीब हुआ, ई सब नसीब के खेल हुआ भैया। ए बेटवा का करी, कुछ ना कुछ रोज घटे रहत है, कहियो हरदी नाई, कहियो मिर्चा नाई, कहियो नून नाई, कहियो तेल नाई, कहियो साग है तो कहियो सब्जी नाई है, कहियो कुछु नाई बाटे। तोहरे मौसी खिया से बेटवा नेवता आवा है, अब उहे सोचित बाटे कि कैसे तोहरे मौसी खिया का नेवता करी हम। हे अम्मा, अब हम पढ़ाई वढ़ाई ना करब वरब, अब हम जाइत बाटे परदेस कमाई, बहुत पढ़ाई कैली हन। बाबूजी हमें रोक रोक राखत हैं कि बेटा पढ़ाई करो, पढ़ाई करो। अरे पढ़ाई करे में जीव तब लागत बाटे जब सब चीज व्यवस्था हुए। अब पढ़ाई हम ना करबे, अब हम जाइत बाटे कमाई करे। एकदम ही गरीबी से नहीं हम कचाई गए हैं, कचाई अम्मा। अब हम जाइत बाटे काम करे। अब कमाबे ना तो देखत ही ई मड़ई के खर सब बेकार होइगा बाटे। बारिश आवे वाला, अगर ई मड़ई न छवावा जाई तो कहाँ हमरे सब रहबे? बरसात हुअत है तो ई मड़ई चुअत है मड़ई। तो अम्मा हो, हमें कमाए जाए दियो, हम पढ़ाई वढ़ाई न करबे अब। ए बेटा, बतिया तो तहरो सही बाटे। ई गरीबी के कारण कौनो करे जियरो नाई कहत बाटे, कौनो हौसले नाई है। अगर खाली पेट कौनो काम करो तो कमो नाई होत बाटे। जाओ बेटा, अगर दुई पैसा कमाबो तो घर के नून तेल हरदी मिर्चा तो चली। अच्छा अम्मा, अब हम चलित बाटे। हाँ बेटवा, चलो। मलकिन, कब से 6 महीना होइ गई हाथ हमार फ्रैक्चर भए, ई हाथ ठीक होए के नाव लेते नाई बाटे, लागत है हमार हाथ ना ठिकाई का? ए जी, ऐसे काहे बोलत बाटे? हाथ काहे ना ठिकाई? हथवा तो ठिकाबे करी, कहियो ना कहियो तो ठिकाबे करी। अब इतना दिक्कत परेशानी बाटे ई, तो कहाँ तू जाबो काम करे? धीरे धीरे ठिकाई जी, एक लागे थोड़ी ठिकाई जाई। ई बात तो सही कहत बाटी मलकिन, लेकिन धीरे धीरे के चक्कर में 6 महीना होइगा, यह हाथ लइके बैठा बाटेन, कौनो काम नाई कर पाइत है। ए भैया, भौजी, ए भैया, जाओ पढ़ाई करो, अच्छे से नहीं पढ़ाई करो। ए मलकिन, 100-50 धरे हो तो दे दियो तो, जात बाटे स्कूल, कौनो काम होई, फाइल वाइल खरीदे कहीं। हाँ, ए भैया, भौजी, हम पढ़े नाई जात बाटे, हम जाइत बाटे कमाए। अरे देवर भैया, कमाए जात बाटे, ई काहे कमाए जात बाटे हो? अबही तहर पढ़ाई करे के उम्र बाटे, तो तू आज से पढ़ाई नाई करत हो, कमाए जात बाटे हो? हे बड़के भैया, अब बहुत गरीबी आइगा, अब ई गरीबी हमसे सहन नाई होत बाटे। खेत न जोताए न बोआए, इतना ज्यादा महंगाई बाटे, अनाज तक नाई खरीद जात बाटे। कच्छा पहिरे तक के नाई है, न कौनो कपड़ा बाटे कि हाँ कपड़ा पहिर जाओ। इहे रोजे एक एक कपड़ा पहिर के जाओ, मंगनी जूता पहिरे बाटे न अपने यार दोस्त के। तो अब हम कमाए जाइत बाटे, अब हम पढ़ाई ना करबे भैया भाभी। अब भैया तुहू काम धाम करत रहे हो, तब से तोहरे हाथे में ये फ्रैक्चर होइगा है, ई 6 महीना होइगा हाथ ठिकाते नाई बाटे, तो कैसे घर के खर्चा चली? अरे महंगाई ये तरहन का बाटे, खेती में अनाज पैदे नाई होत है। जब ढंग से खेती में यहाँ ओकर सिंचाई बोआई और खाद भूसा पड़ते नाई बाटे, तो खेती में अनाज कहाँ से होई? हे भैया, तहार बात तो सही बाटे, लेकिन का करी हम, कमाई धमाई करब भी बहुत जरूरी बाटे। लेकिन पढ़ाई के उमरियो रहा तो पढ़ाई कर लेते भैया, यलंग वलंग से कर्जा पानी पकड़ लेते हो, पढ़ाई हो जात ओकरे बाद कमाई कमाई पटवा करते हो। ए भैया, हाथ जोड़ित बाटे, अब हम पढ़ाई न करबे, इतना गरीबी झेलत हम पढ़ाई नाई कर सकित बाटे। हमार भैया बाबू और हमार माई सब जने दुखी बाटे और हम पढ़ाई करी, हम पढ़ाई न करबे। ए देवर भैया, हमहू सोचत रहेनी कि जाओ, पढ़ाई ना करो, कमाई करो, लेकिन हम डेरात रहेन, सोचत रहेन अगर अब तुम्हें कह दिया भाई तो तुम्हें बुरा लागी, ये कहबो कि भाभी हमार पैसा के लालच करती हमार पढ़ाइया छोड़ाए दिया थी। अब तू तो देखते बाटे भैया, तहर भैया के गोड़ एकदम सेनी और हाथ में ज्यादा परेशानी है, पैर में तो चलो हल्का फुल्का बाटे। अगर ना कमाबो तो घर के हल्दी मिर्चा नून तेल कहाँ से चली? अबे तक के जौन 100-200, 1000, 500 रुपया रहा, ई धीरे धीरे लुकाए चराए ऐसे खर्चा करत रहेन। अब पैसा रही नाई गा, 6 महीना होइगा तोहरे भैया के यहाँ हाथे में फ्रैक्चर भई, इनहु कौनो काम नहीं कर पावत हैं। तब भौजी अब हम चलित बाटे। ए अनिल भैया, सही से रह्यो, अच्छा जाओ, अच्छे से कमाई कर्यो, कौनो भारी काम ना कर्यो, और ओकरे बाद में यहाँ ऑनलाइन क्लास भी लिया कर्यो, तीसरे दूसरे ऑनलाइन पढ़ाई करा कर्यो। कमाई सब चीज जरूरी नाई है, पढ़ाई भी उतरे जरूरी है, कमाई के साथ साथ पढ़ाई भी बहुत जरूरी है। ए भैया, पैसा वैसा लिहा हो? ए बड़के भैया, पैसा वैसा अम्मा कहूँ से मांग के लाइन ही दिहिन बाटे। अच्छा ठीक बाटे, ठीक है। ए मलकिन, 150 धरे हो तो दइ दियो, रस्ता मइहाँ नाश्ता पानी करे भरे क होइ जाई। ए जी, हमरे कहाँ पैसा बाटे, खाली 20 रुपया धरे बाटेन। अगर कहो तो 20 रुपया ले आई, अपन लेके चला जाए। अच्छा हे भाई, कहाँ जात बाटे, कौने शहर? हे भैया, पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो, कमाओ खाओ, अच्छे से रहो। अच्छा भौजी, अब चलित है। जाओ भैया जाओ, खुश रहो भैया, जाओ। ए मलकिन, ए, जाओ, अगर धरे हो 10-20 रुपया तो दइ दियो तो, बर विदाई होत बाटे भाई, वही छोट जात है शहर परदेस कमाए, के जानी कई महीने बाद लौट के आवे। ए बाबूजी, बाबूजी, हम जाइत बाटे परदेस कमाए। अरे बेटवा, का कहत बाट्यो? शहर परदेस जात बाट्यो कमाए, पगलान उगलान हो का? ए बेटवा, ई विधना के खेल हुए, गरीबी अमीरी तो लागे रहत बाटे। अबही तू कई दिन के हो जौन जात बाट्यो कमाए? ए बाबूजी, का करी हम? हमरे कपड़ा पहिरे के नाई बाटे, हमरे जेब खर्चा नाई बाटे, कौनो हमार शौक नाई पूर होत बाटे, तो का हम अपने इच्छा और शौक के यहाँ ऐसे ही रह दी? ए बेटवा, जौलिक हम जिंदा बाटे, जौलिक तू खाली पढ़ाई लिखाई करो, कौनो मेर तो ई घर के समस्या मजे मजे दूर होइन जाई, जब तू पढ़ लिख के कमाए लगबो तब। ए बेटवा, अब तू कमाए जात बाटे और पहिले पढ़ाई लिखाई कइ लो, पढ़े लिखे रहबो बच्चा हमार, तो चाहे जहाँ नौकरी चाकरी लाग जाई। अबही पढ़े लिखे नाई बाटे, उतना खाली हाई स्कूल पास कइ लिहो बाटे, चाहे जहाँ जाबो बढ़िया काम न लागी है, लोहा लक्कड़ में लागी काम। ए बेटवा, हलो, टिफिन मइहाँ नून और रोटी और प्याज रखा बाटे। हले बेटवा, रास्ता मइहाँ खाई लिहो। का रे, एकदम से तो पगलाए उगलाए गइस बाटे। अबही हमार बेटवा ई उमर मइहाँ कहाँ जाए कमाए, कहाँ जाए कमाए, अबही पढ़े के उमर है तो। मने अबही हमार लड़का कई दिन का बाटे, जौलिक हमार जांगर पहरू चलत बाटे, तौलिक अपने लड़का का हम कमाए ना जाए दियबै, समझियो कि नाही? बूढ़ा तू एकदम से पगलान बाट्यो। अरे सारा उमर तो कमाही के बाटे लड़का का हमरे। ए बाबूजी, काहे इतना चिल्लात बाटे हो, हैं? काहे चिल्लात हो? अरे दुलहिन, तू ही समझाओ इन्हें, का करी हम? जात बाटे ये कमाए। अरे कही तो बाटे पढ़े में इतना तेज बाटे ये, इनके पढ़ाई बस फाइनल हुए वाला बाटे, पढ़ाई कइ लेहे ही तो अच्छे से कहूँ नौकरी चाकरी लाग जाई। अब ये जात बाटे पढ़ाई छोड़ के और कहूँ 200, 250, 300, 400 रुपया मइहाँ कहूँ दिहाड़ी मजदूरी करिहैं। हे हो, काहे जात बाटे कमाए? अबही तुहे कौन जरूरी है कमाए कइहाँ, हैं? बाबूजी बाटे, चाहे हमें सब गरीब हन, चाहे नमक रोटी खाई थे, चाहे जौन करी थे, लेकिन बाबूजी नीक चाहे बेकार बाटे, वो घर के खर्चा थामत बाटे ना, खेती पाती बाटे अपने 2 बीघा। लेकिन जब तू पढ़ाई छोड़ देबो तो हमरे सबका जौन सपना है, वो सपना टूट जाई। काहे जात हो 100-200 की दिहाड़ी कमाई कराए? अरे तुहे कवन मतलब बाटे ई कुल जाने कइहाँ? कौन मतलब बाटे? हम चाहे शहर जाई, परदेस जाई, पढ़ाई करी चाहे ना करी। काहे जी, हम आपके पत्नी हुई, आपके अर्धांगिनी हुई, हमार पूरा हक बाटे कि हाँ, हम आपके यहाँ कौनो गलत काम करे जाई तो हम रोके के पूरा अधिकार बाटे। ए, हम कौनो गलत काम करे नाई जाइत बाटे, ई घर के दुख मुसीबत देख के हम जाइत बाटे कमाए। ई परेशानी हमसे नाई देखा जात बाटे, रोज रोज वही नमक रोटी खाओ, हमार एकदम से नहीं ये घर से जी उबियाई गा है। ए मलकिन, केतना गरीबी बाटे, तू कौनो सामान मांगत बाटी, हम तुहे कौनो चीज लायक नाई दे पाइत बाटे। तू नैहरे 10, 20, 50 पावत बाटी, उहो धरे रहती, हमरे पढ़ाई में खर्चा होइ जात बाटे सब पैसा। ए जी, खाली आप अपन पढ़ाई छोड़ के ना जाओ। हम भगवान कसम कहित बाटे, जवन पूरा परिवार खइहैं नमक रोटी रूखा सूखा, तवन हमहू खाई लेबै, लेकिन आप छोड़ के ना जाओ पढ़ाई। पढ़ाई कइ लियो जी, सबके जीवन बर्बाद होए से बच जाई। अरे पढ़ाई कइ लेबो, कौनो नौकरी लाग जाई ना, तो अम्मा और बाबूजी के सपना पूरा होइ जाई। महतारी बाप के सपना ना तोड़ो। का करी मलकिन, हमरे खुद शरम लागत बाटे। हमें दिन रात इहे टेंशन रहत बाटे कि हम अपने पत्नी कइहाँ कौनो सामान नाई दे पाइत बाटे, कौनो शौक सिंगार के सामान नाई दे पाइत है, कौनो इच्छा पूरी नाई कर पाइत बाटे। ए बाबूजी, अतना दिक्कत, अतना परेशानी बाटे, हमें जाए दियो शहर परदेस कमाए, हमें रोको न बाबूजी। ए बेटवा, एतना त गाँव इलाका बाटे ई, जे होत है ते हमरे ऊपर हंसत बाटे, कहत बाटे, "अरे बुढ़ऊ, पतोहिया लाइ के घर में बैठाइ लिहो है, और बेटवा कइहाँ पढ़ावत बाटे कॉलेज।" अरे बेटवा हमार, ई जौन गौवा गढ़ीवा ठिठोली लियत बाटे ना, ए बेटवा, ई मुँह तोड़ जवाब दियो, तू पढ़ाई कई कई मुँह तोड़ जवाब दियो बच्चा हमार। हमार पूरा उमर यही एक ठो सदरी और यही लुंगी मइहाँ कटा जात बाटे, खाली तोहरे पढ़ाई के खरती बच्चा हमार, हमार नाव रोशन करो हमार पुतऊ। तोहरे मामा का लड़किया वहीं सब पढ़त बाटे और कहिन, "फूफा हो, नाव लिखाई दियो, हाँ, तू फीस के टेंशन ना लियो, आगे पीछे दियन करियो।" तो बेटवा हो, अपने बाप के मोछ के लाज रखो बच्चा हमार। ए जी, यह लंगिया सुनो तो। का हुआ मलकिन, का तो कहा चाहत बाटियो? बाबूजी ठीक है कहत बाटे, आप कहूँ ना जाओ, और रुपया पैसा का कमी होई तो हमार भैया नौकरी करते बाटे, हमार भैया टीटी बाटे, कुछ ना कुछ पैसा का जरूर मदद करिहैं। जब नौकरी लागे लागी तो भले हमार शादी होइगा बाटे, लेकिन हमार भैया जरूर मदद करिहैं। ए बेटवा, जौन हमार पतोहिया कहत बाटी, उहे बात मान लियो बच्चा हमार, पतवा कहा टालो ना। ए बेटवा, तू पढ़ो लिखो, नौकरी करे ना जाओ। अरे हम घर घर मजदूरी करेन, सबके खियाँ जवन काम नाई करे तवन काम किहन, खाली तोहरे पढ़ाई खरती बच्चा हमार। ए बेटा, तू इतना पढ़ो लिखो ना कि गांव वाले एक चक्कर तारीफ करें कि हाँ, फलनवा अपने लड़का का मेहनत मजदूरी करके पढ़ाइस लिखाइस तो नौकरी तो लाग गवा। अपने बाप, अपने महतारी के इज्जत के लाज के बचाओ बच्चा हमार। ए बाबूजी, तुहूँ अब कौनो काम नाई करत बाटे, खेती भी नाई बोई जोत गा बाटे पैसा के कारण। भैया के हाथ अंते टूट बाटे, पैसा कहाँ से आई पढ़ाई खरी करती, कहाँ से पैसा आई बाबूजी? अरे बेटवा, खाली 10 दिन से तो हमार कमवा बंद बाटे। अरे अबही हमरे इतना जांगर है, ई बुढ़ौतिया हड्डिया में इतना जांगर है बेटवा कि अबही हम सबका कमाई के खवाए सकित बाटे। तू टेंशन ना लियो भैया। अरे यार, तू काहे आफत करे बाटे? जाओ, तू खाली पढ़ाई करो, तुहें तो कमाई के एकदम से नी भूत सवार होइगा है, पैसा कमाई, पैसा कमाई। ए जी, सही कहत बाटे बाबूजी, आप जाओ पढ़ाई करो, और कौनो दिक्कत परेशानी होई तो हम अपने अम्मा लगे फोन कर देबे। अब अम्मा हमार भैया से कहिए तो भैया हमार जरूर पैसा देहैं, पैसा के परेशानी ना होई, कौनो चीज की परेशानी ना होई। अब मोट महीन तो खावे पहिरा जाई, कपड़ा नवा नहीं पुराने फटाए पुरान पहिरा जाई, सुई धागा से सी के पहिरा जाई, लेकिन तोहरे पढ़ाई खरती कड़ी से कड़ी मेहनत हमरे सब करबे, आप अपने पढ़ाई के लिए कड़ी से कड़ी मेहनत करो। ए जी, हमार सहेली लोग फोन करत बाटी, कहत बाटी, "जीजू का करत है?" हम कहन, "अभी ये तहार जीजू पढ़ाई करत बाटे।" ए जी, फिर हमार सहेली लोग कहिहैं कि तहार पति पढ़ाई करत रहे तो काहे नहीं नौकरी पाइन? हमरो इज्जतिया के ख्याल रखो जी, आप पढ़ाईवा छोड़ के कमाए ना जाओ। ए बेटवा, अबही तहार बाप जिंदा बाटे, जिंदा मर नाई गए बाटे। गरीबी के उतार चढ़ाव तो लाग रहत बाटे। अरे बेटवा, पैसा तो हाथे के मैल होई मैल, कबो है कबो नाई बाटे। लक्ष्मी माता चंचल होत बाटी, कबो केहू घर मा रहिहैं, कबो केहू घर बिल्कुल नहीं छोड़ के चली जात बाटी। ए बेटवा, पढ़े लिखे रहबो तो नाव होई। अरे तहार खबवा केहू न देखी, पढ़ैया सभे देखी कि हाँ, फलाने के बेटवा पढ़े लिखे बाटे, ई नौकरी करत है। अरे बच्चा, हम अपन सीनवा तान के चलबे, तान के। जे जे हंसत बाटे ना, उन्हीं के मुँहा बंद होई जाई, मुँहा बंद। नदी गाड़ू नहीं कई, ये बुढ़ऊ तो और दिमाग खराब करे बाटे। हमार बेटवा जात रहा कमाए, आ एकदम से नहीं ये देवार बन के खड़ा होई गए बाटे। हमरे बेटवा जाए ना दिया थे कमाए। हे सासू अम्मा, हमरे इन्हें जाए दियो पढ़ाए, चाहे जितना रुपया पैसा लागी हम अपने नैहरे से लाई के दियबे, लेकिन इनके पढ़ाइया कंप्लीट हो जाए दियो। हम जितना गहना गुरिया पहिरे बाटेन, हम सब बेच दियबे, लेकिन इन्हें पढ़ाई दियो सासू अम्मा, पढ़ाई दियो सासू अम्मा, इनके पढ़ाइया ना छोड़ावो, 2-4-10 हजार रुपया कमाए खरती। अगर इनके पढ़ाइया का रहा, ई तो बहुत पैसा आई, बहुत। अरे दुलहिन, ई बुढ़िया हमार अपने मन के किहिस ई बुढ़िया, तब ई दिन देखे के परत बाटे। कबो हमरे मन के ई बुढ़िया नाई किहिस, अपने मन के हमेशा किहिस, हमेशा। नदी गाड़ू नहीं कई, बेटवा के कपड़ा नाई बाटे, कॉलेज रोज है एक्का पैंट पहिर के जात है यार, दोस्त लोग हंसत बाटे, हंसत। बरखा बुनी आइ जाई, ठंडी खतम होइगा बाटे, पानी सारा भीतरे जात है। ई नाई है कि हाँ छप्पर मा कराइन हुआ है। आ बैठा तो बाटे, खाली तहार नौवा है, नौवा सनवा है, करतुतिया कुछु नाई बाटे। यही से हमरे मुँह से टढ़का निकसत बाटे। जब मड़हा घर चुए लागी तो यहलन खटिया हींचो, वहलन खटिया हींच के ले जाओ, ऐसी चूल्हा उठाए के बारो, वैसी चूल्हा उठाए के बारो। हे बूढ़ा, चुप्पे रहा, ना तोहरे कनवा पर दुई तीन चटाका जमाई दिया, बताए दी तो बाटे। हमार लड़का पढ़ी तो पढ़ी बस। हे सासू अम्मा, हम मेहनत मजदूरी कर लेबै, लेकिन हमरे पति का पढ़ाई दियो, हमरे पति के पढ़ाई दियो सासू अम्मा। ए बेटवा, तू यही लागे जाओ, हम जाइत बाटे, मना होए सुतही पैसा काढ़ के लाइब, मना होए जैसे लेके आइब, लेकिन तोहरे पढ़ाई खातिर बेटवा पैसा हम लेके आइत है। ए अम्मा, बाबूजी कहत बाटे पढ़ाई करे का, तब हम पढ़ाई करबै। हमार पत्नी कहत ही पढ़ाई करे, तब हम पढ़ाई करबै। हमें पढ़ाई से ना रोको अम्मा, ना रोको। ठीक है बेटवा, जब सब जने कहते बाटे कि हाँ हमार बेटवा पढ़ लिए, तहर बाबूजी कहत बाटे, हमार पतोहियो कहत बाटी, तो जा बेटवा पढ़ लियो। लेकिन बुढ़ऊ जाओ कहूँ बैठे, कहूँ कामे मजूरी धतूरी पे ना गए, तब बुढ़ऊ का खैर नाई है। अरे पहिले के जमाना में यहाँ नान्हे भरे के रहो तब बियाह कइ दिहन नहा। अब जवान भया बाटे तो मेहरारू के शौक सिंगार पूरा करे खातिर अपन पढ़ाई छोड़े दिया तो बाटे हो। बाप की इज्जत के कौनो लाज लिहाज नाई बाटे। चलो पढ़ाई करो बच्चा हमार, मेहरारू के शौक सिंगार पूर होन करी। बूढ़ा नहीं कही, तुम्हें अच्छा शिक्षा दिए के चाही बच्चन का यहाँ, तो तू पठवत बाटी चंद रुपयन खातिर बेटवा का जीवन बर्बाद हो जाई कि नहीं? ए बुढ़े, हमें का लड़त बाटे हो? जब पैसा कौड़ी के परेशानी बाटे, सब चीज के परेशानी है, तो बेटवा के मन कहाँ से लागी पढ़ाई में यहाँ? हाली हाल चली, नहीं तो बस हमार छूट जाई। ये तो काकी रस्तवा में यहाँ मिल गई बाटे, इन्हों का दुए पैलगी करे में यहाँ 2 मिनट लाग जाई। काकी, पाए लागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। कहाँ जात हो भैया? आय अनिल भैया, कहाँ जात बाटे तू? काकी, हम पढ़ाई करे खातिर जाइत बाटे, शहर इलाहाबाद जाइत बाटे। अरे बेटवा, पढ़ाई करे जात बाटे हो, घर में खाए ठीक नाई बाटे, जेबी भूजी भांग नाई है, जात बाटे नौकरी का तैयारी करे। ए चाची, ऐसे काहे कहत बाटिउ? आपका तो पता बाटे कि पूरे जिला में यहाँ सबसे टॉप हमही आइत बाटे, पढ़ाई में यहाँ पूरे इलाका में सबसे नंबर 1 हमही आइत बाटे, तो ऐसे काहे बोलत बाटिउ चाची? अरे बेटवा, का आवत है तुम्हें पढ़ाई लिखाई में यहाँ? टॉपर होए थोड़ी हो जाता बाटे। आज के जमाना में नौकरी बिना पैसा के ना मिलत बाटे बेटवा। पैसा है तो सब कुछ है, पैसा नहीं तो कुछ भी नहीं है। ए बेटवा, हमार बेटवा तो ऑस्ट्रेलिया में पढ़त बाटे और नौकरी, नौकरी तो ओका चुटकियों में मिल जाए। अरे तोहरे घतन आइरू गैरू नत्थू खेरू का थोड़ी नौकरी मिल जाए। ए बेटवा, हमरे किया ना 10-20 बीघा खेती बाटे, अब वही में यहाँ खाद बोवे बोवे के है 15-20 बोरा। तो भैया हो चलते बोइ देते खदिया हमरे गोहुआ मइहाँ, तो जौन बनत 1500 रुपया तौन हम दे दी, दुइ चार बोरा तहार हरदी मिर्चा नून तेल चलत। ए चाची, ऐसे काहे कहत बाटी? हमार बाबूजी, हमार पत्नी, हमार अम्मा सब जने हमें भेजत बाटे पढ़ाई करे खातिर, कहत बाटे जाओ तू पढ़ाई के तैयारी करो, जौन रुपया लागी तौन हम देबै। तो ऐसे नाई कहे के चाही चाची, गलत बात है। ए बेटवा, तोहरे बाप के जौन दुइ चार बिगहा बाटे ना अंजर बंजर भूमि, लागत बाटे उहे अंजर बंजर भूमि बेच के बिलाबे हैं, बिलाबे। अब ओकरे बादी मा लास्ट मा अइहैं हमरे दुआरे पे, यहाँ हाथ फैलइहैं भिखारी घात। ए बेटवा, तहार बाप तो ये घरे वही घरे, कहूँ इनके खिया कहूँ उनके खिया, 100, 250 रुपया पावत है, तहाँ नौकरी कइ लियत बाटे। अब नौकरी देवाए पइहैं तुहें पढ़ाई के? ए बेटा, तहार बाप 150 कमाए, कौनो मेर घर के हरदी मिर्चा नून तेल चलावत बाटे। पढ़ाई लिखाई करे कौन फायदा? हरदी मिर्चा नून तेल चलाओ तुहू, घर के खाब खर्चा देखो। एक ठो जवान मेहरारू ही तोहरे खिया, हैं? वो मेहरारू के शौक सिंगार नाय पूरा करत बाटे, जात बाटे अपन तू पढ़ाई करे, हैं? ए चाची, ऐसे काहे कहत बाटिउ? हमार बाबूजी जिम्मेदारी लिहा बाटे, कहत हैं, "बेटवा तू पढ़ो, टाप बाटे पढ़ाई में, यहाँ हमार नाव रोशन करेउ।" तो हम अपने बाबूजी के नाव रोशन करे खातिर हम पढ़ाई जरूर करब, भले नमक रोटी सूखा रोटी खाए के हम ई पढ़ाई पूरा जीव जान लगाए के, मेहनत लगाए के पढ़ाई करबै हम। ए बेटवा, हमार बात मान जाओ ना, यहीं से लौट जाओ। तहार बाबूजी सिर्फ सोचत बाटे कि हमार घर दुआर जवन बाटे, उहो बेच के और बेटवा के पढ़ाई में लगाई दी, ओकरे बाद नौकरी ना लागी तो कटोरा लेके भीख मांगबो, भीख। ए बेटवा, एक ठो कहावत नाई बाटे कि जब चूटा कहिया मरे के होत है, तब चूटा के पाँखी जाम जात बाटे। ओहे हाल तहार सबके है। अब तोहरे सब जने एकदम बिलाए के धारा पाए गए हो, बिलाए के लक्षण देखात बाटे। जौन तहार बाबूजी पगलान बाटे ना, तो उ पागलपन सब दूर होइ जाई, दूर। अरे बेटवा, दुई वक्त के रोटी तो तू भरपेट खाए नाई सकत बाटे। कबो नून है तो कबो तेल नाई, कबो हरदी है तो कबो मसाला नाई, कबो सब्जी है तो कबो रोटी नाई। अरे दुई वक्त के रोटी तो कमाए सीखो, नौकरी करे जात बाटे। तोहरे घर बहुत देखे नौकरी करे वाले। ए चाची, अब चाहे जवन कहो ना, अब तो हम जाबे करबै। बहुत हमरे दिल का ठेस पहुँचाई चाची। चाची नाई, अरे तू तो दुश्मन हो जैसे दुश्मन, ऐसन नाई कहा जात है। केहू बच्चन के हौसला बढ़ावे के बजाय ओकर हौसला कम ना करे के चाही। चाची हो, अगर केहू का खुशी नाई दे सकत ही ना, तो केहू का गम दिए के तहार कौनो अधिकार नाई है। सजीवन का अम्मा इतना दाल दीन बाटे, कहिन कि अरे बनवारी के माई, तोहरे कौनो चीज नाई है बनावे के, हले लिहा जाओ दाल बनावो। ओए बहिनी बहुत नीक बाटी, भले हमरे घर के गरीबी तो जानत बाटी, हमार बेटवा गवा बाटे पढ़ाई करे, पता नाई बच्चा हमार पहुँचे कि नाई पहुँचे अबे। हाँ जी, हाँ, हाँ, अम्मा हई, हले बतवा लियो। हाँ, दीत बाटे फोनवा। हेलो, अम्मा पाए लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो। कब पहुँचा हमार पुतऊ? तहार चिंता हमें खाए जात रहा। अम्मा, हम सुबेरे 4 बजे पहुँचन बाटे। और पढ़ाई लिखाई के तो बहुत अच्छा व्यवस्था बाटे। और अम्मा हो, कुछ खाना खुराकी खरती, पैसा खरती दिक्कत है तो बाबूजी का कह दियो केहू से कर्जा पानी लेके पठाई दिए। अब अम्मा, खाना खुराकी के व्यवस्था तो पहले करे के पड़ी, तो बाबूजी का कह दियो कम से कम 50,000 रुपया पहले भेज दिए। ए बेटवा, अब तहार बाबूजी तो पढ़ाई खातिर भेज दीहिन बाटे, पैसा कहाँ से व्यवस्था करिहैं? का करी, हम बुढ़ऊ से कहन कि लड़का ना पठाओ, ना पठाओ, लेकिन माने नाई बुढ़ऊ हमार। ए अम्मा, अब तू काहे टेंशन लियत बाटी? बाबूजी का कुछ ना बोलो, जो नसीब में रहत है तौन होई के रहत बाटे। का पता हमरे नसीबिया में यहाँ पढ़ाई लिखाई के साथ साथ नौकरी भी लिखा हुआ है, तो नौकरी भी पाई जाई। ए अम्मा, ऐसी पढ़ाई करित बाटे और पास में यहाँ एक ठो होटल बाटे, पढ़ाई करे के बाद में यहाँ हम होटल में जाबे, पार्ट टाइम जॉब करबाए कि ताकि हमरे खर्चा पानी भरे का, सब खाना खुराकी भरे का पैसा हो जाए। लेकिन अभी एक महीना तो दिक्कत पड़बे करी। अच्छा अम्मा, रखित बाटे फोन, हमार क्लास चालू होए वाला बाटे। ठीक है, ठीक है बेटवा, ठीक है। हमार बेटवा केतना मुसीबत में पड़ा बाटे। हमार बेटवा पढ़ाई करे कि होटले में काम करी कि आपन देह देखी, कैसे हमार बेटवा इतना काम करी? ये बुढ़ऊ हमार हमरे लाल का जिए न देहैं। चली देखी बुढ़ऊ कहाँ बाटे। हमरे बेटवा का तो जीवन बर्बाद कर दीहिन, जीवन कचाई गा जीव। कहेन न पठाओ, न पठाओ, अपन उतना औकात नाई बाटे। लेकिन बुढ़ऊ हमार सुनिन ना, अभी 50,000 तुरंते कहाँ से व्यवस्था होई जाई? 5 रुपया के ठिकाना नाई है, 50,000 कैसे लइहैं बुढ़ऊ? सही कहत बाटी सासू अम्मा, इतना जल्दी इतना पैसा कहाँ से व्यवस्था होई? लेकिन का करी, उन्हीं के पढ़ाई पइहाँ तो सबके उम्मीद टिका बाटे। का पता भगवान एक ना एक दिन सुन लिहे, हमरे सबके जिंदगी सुधर जाए। भैया लगे कही, देखी का कहत हैं, कुछ मदद कर देते तो ठीक बाटे। अब तो हमरे घर पर समझ ले दुख के पहाड़ फाट पड़ा बाटे। 50,000 तुरंते लागत है, कई लाख रुपया लागी, कौनो पता नहीं है। चलो, मंगरू के खेत तवा सींच दिहन बाटे, 100-200 के व्यवस्था तो होई गा बाटे। और काल मंगरू के खेते में यहाँ प्याज भौरे के बाटे, कालो 100-200 के व्यवस्था होई जाई। ऐसे ऐसे करके अपने लड़का के पढ़ाई खातिर सारा पैसा इकट्ठा कर लेबै। दिन रात मजदूरी करबै, लेकिन अपने बेटवा के पढ़ाई ना छोड़ाइबै। चाहे जैसे हम मेहनत करके अपने बेटवा के पढ़ाई लिखाई। ए बुढ़ऊ नदी गाड़ू नहीं कहे, बेटवा फोन करे रहा, 50,000 रुपया मांगत बाटे। समझाओ, पढ़े का भेज दिया बाटे, अब लाइ दिया 50,000 रुपया हमरे बेटवा का यहाँ। तू तो बूढ़ा हमेशा कचकच कचकच करे रहत बाटिउ, दिन रात कचाहिन करे रहतिउ, कचाहिन। ई कचाहिन देखो केकरे ऊपर बिसाई जाए। नून तेल हरदी मिर्चा नाई अटत बाटे, हैं? खाए ठिकाना नाई है, बेटवा का पढ़े पठाई दिया बाटे लंदन, लंदन पढ़े गा है बेटवा। तो हमार बेटवा पढ़ेगा बाटे तो कौन दिक्कत परेशानी होइगा बाटे? केका कौन दिक्कत परेशानी होइगा है? कौन दिक्कत परेशानी होइगा है? 50,000 रुपया बेटवा कालिन माँगेसि, चाहे जहाँ से लइके आओ, 50,000 दियो। अरे बूढ़ा, तू काहे परेशान होत बाटिउ? मंगरू के खेत सींच के आइन बाटे, काल प्याज उनका भौरे बाटे, हाँ, और जेतना कहबे तेतना हमें देहे, काहे टेंशन तू लियत हिउ बूढ़ा? बुढ़ऊ नहीं कहे, तोहरे दिमाग में हमेशा भूसा भरा रहत बाटे। अरे तोहरे मेहनताना का खाली पैसा मिली ना, तुहे 50,000 देखो ना, अब थमाई दियत बाटे। जेतना तोहार मजदूरी बनी ओतना देहे कि तुहे 50,000 रुपया देहे? ए बूढ़ा, तू ज्यादा अतराव ना, बताए दीत बाटे। जब तू बीमार भई रहा, तोहरे अखिया का ऑपरेशनवा भवा रहा, उन्हीं खियाँ से तो लइके आइन हा पैसवा, नहीं जौन आ टुकुर टुकुर ताकत बाटिउ ना, त कहूँ लाठी लिहा एक कोने मा परी रहतिउ, माछी भात खातिउ। हमार दिमाग ना खराब करो बूढ़ा तू। अरे तो हमरे आँखी मइहाँ केतना लाग रहा? 5-6 हजार रुपया लाग रहा, 5-6 हजार रुपया लाग रहा तो दे दी ना, अब 50,000 रुपया तुरंत थोड़ी ना केहू दे दी। तू अका चिंता काहे करत बाटिउ? हम 50,000 नाई, 50 लाख लाओ व्यवस्था कइ दिया भाई, अतना भाई हमार औकात बाटे। अरे तू का सोचत बाटिउ कि पांड़े ऐसे बाटे? पांड़े का नाव चलत है नाव, भले पांड़े अपन जिंदगी या लुंगी और सदरिया मइहाँ काट डारी ना। हम चाहे अपने आप का गिरवी धई दी, अपने आप का बेच दी, लेकिन हम बेटवा का पढ़ाइब तो पढ़ाइब बस। हमार बेटवा का खाए भरे ठिकाना नाई बाटे। बेटवा कहत रहा कि अम्मा हो, बगलिए होटल बाटे, वहीं मइहाँ जाबे, जूठा बर्तन साफ करबे, 300-400 रुपया उहो पइबे, हमरे खर्चा पानी भरे के व्यवस्था होइ जावा करी। आय? हम अपने बेटवा कुछ न करे दियब। कौन ससुर हमरे बेटवा से जूठा बर्तन धोवाई? हमार बेटवा सिर्फ पढ़ेगा है तो सिर्फ पढ़ी। अबही ओकर बाप जिंदा है, अभी मर नाई गए बाटे, अभी मरे नाई बाटे पांड़े चौहान। चल, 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 चल बात कराओ बेटवा से, चाहे दुलहिन का बुलाओ, दुलहिन फोन मिलावे, बेटवा लगे हम बात करी। हमरे बेटवा का यहाँ जूठा बर्तन के धोवाई ससुर? के पैदा भा बाटे आज के जमाना में यहाँ? बेटवा हमार जात रहा कमाए, चार पैसा पावत तो घर के दुख दलिद्दरता दूर हुअत। नून रोटी खात खात हमरो जीव भी आइगा बाटे। दाल तिउना साग सब्जी नाई है तो जियरो नाई खात बाटे खाना पानी खाए का यहाँ। आ ये बुढ़ऊ का कुल लागे, इन्हीं सब करता काजी हुआ, इन्हीं का कुल कारनामा हुआ है। अरे दुनिया के लड़के पढ़त बाटे, दुनिया के लड़के अपने महतारी बाप के नाव रोशन करत हैं। अरे केहू से हमार लड़का नम बाटे कि सुंदर नाई बाटे कि डील डौल नाई बाटे? का हमार लड़का का अधिकार नाई है पढ़ाई करे का यहाँ? अपने इलाका में यहाँ हमार बेटवा फर्स्ट डिवीजन से पास होत बाटे। केहू ससुरे का बेटवा है कि फर्स्ट डिवीजन से पास हुए? टॉप करत है हमार लड़का, हर साल टॉप करत है। अरे दहिजरी पुताऊ, तू बहुत बड़ा बड़ा हाँकत बाटे हो। तोहरे बतिया है, करतुतिया नाई है। तो महतारी होई के बूढ़ा नाई समझत हूँ, महतारी होई के। हाँ, तुहे नाई विश्वास है अपने बेटवा पर ना, लेकिन हमें अपने बेटवा बहुत भरोसा, बहुत विश्वास बाटे। एक दिन बेटवा हमार, ई मोछिया हमार जवन नाई है ना, ई मोछिया हमार आई जाई मोछिया। जहिया हमरे बेटवा के नौकरी लाग गा, वही दिन अपने मूड़े के बारे में डाई लगाई लिया बूढ़ा, देखत रह जाबो देखत। एक ना एक दिन ई हमार सीनवा, ई हमार सीनवा चौड़ा कइ दी चौड़ा, सीना ठोक के कहबे कि हाँ, ई हमार बेटवा हुए हमार। ए बुढ़ऊ, जहिया तहार सीना चौड़ा होई तहिया देखा जाई। पहिले बेटवा माँगिसि रुपया, चलो ओकर रुपया व्यवस्था करो, बाद में अपन सीना चौड़ी चौड़ा करा करेउ। ए बूढ़ा भाई, तू का देखियो बाटे, देख लिहो, एक ना एक दिन हम अपने बेटवा का यहाँ नौकरी देवाए के राखब। और चली था पैसा का व्यवस्था कई के अपने बेटवा के लगे हम पैसा भेजी त बाटे। जब होत है तब बूढ़ा कचाहिन करे रहा थी, कचाहिन करे रहा थी। काकी प्रणाम। का हाल है भैया मनोहर, का हाल चाल है? कहाँ आज भुलाई गयो हमार घर? अरे काकी, अब तोहरे खियाँ आए ना तोहरे दरबार, कुछ आपसे मदद चाहत रहा। अरे भैया, का बताओ मनोहर भैया, जौन मदद होए लायक होई तौन जरूर मदद करबे। अरे काकी, कुछ हमें पैसा चाहत रहा, कुछ पैसा दे देती तो ठीक रहा। ए मनोहर, कैसन पैसा? जितना तू मजदूरी करत बाटे, उतना सारा पैसा तू लेके हर महीना चला जात बाटे हो। हाँ? रोज के रोज मांगत हो, महीना के महीना मांगत बाटे हो, अब तहार पैसा कहाँ बाटे? अरे 600 रुपया वही दिन लेके, 1000 वही दिन दिहन, 500 वही दिन दिहन, कितना रुपया तहार हम बाकी हन? ए काकी, ऐसे ना बोलो काकी, हम कर्जा मांगित बाटे, हमरे बेटवा के पढ़ाई खरती भेजन बाटे शहर, तो हमार बेटवा इलाहाबाद गए बाटे, तो हमरे बेटवा का 50,000 रुपया चाही, तो काकी हमें 50,000 रुपया दे देती अपने बेटवा के पढ़ाई खरती, ना देबो तो हमारे बेटवा की जिंदगी बर्बाद हो जाई जिंदगी। अरे ए मनोहर, जब तोहरे औकात नाई है पढ़ाई करावे भरे, तो का करे अपने बेटवा का पढ़ाई करावे लागे हो? अरे काकी, जब तोहरे खियाँ हमार उमरिये बीत गा नौकरी चाकरी करत, जवन काम कहियो तवन करेन, लेकिन अब अगाहे बगाहे बलावत बाटियो, तो अगाहे बगाहे आइत बाटे। लेकिन काकी हो, पैसवा के बहुत जरूरी बाटे, हमार मदद कइ दियो। जैसे हमार बेटवा वैसे तहरो बेटवा। अरे हमार बेटवा पढ़ लिख के कुछ नौकरी चाकरी पाइ जाई तो तहरो नाव होई काकी, तहरो। ए मनोहर, पहिले तू काम करत रहे तो पहिले पैसा कौड़ी दियत रहेन, अब एडवांस दे दियत रहेन कि तू काम करत बाटे तो फिर काम करबो, लेकिन अब तहार उमर भी होइ चुका बाटे, और ओकरे बाद ही में तू काम कम कर पावत बाटे हो। तू केकरे भरोसा ई कर्जा लियत बाटे? तुम्हें 50,000 रुपया दई दी तो के कमाई के दी फिर रुपया? ए काकी, ऐसे काहे कहत बाटी? हमार बेटवा पढ़ लिख के नौकरी पाइ जाई, तहार पैसा हम दई देबे काकी। ऐसे ना कहा, बहुत उम्मीद लेके आइन बाटे। एक बूढ़े बाप के सपना है कि ओकर बेटवा नौकरी पाइ जाए, नौकरी पढ़ाई लिखाई कई के। ऐसे ना कहो काकी, बड़े उम्मीद लगाई के हम तोहरे पास आइन बाटे। ए मनोहर, बार बार वही बतिया काहे रटत बाटे? चक्कर कहे तोहरे समझ में ना आवत है का? ए मनोहर, चला जाओ ऐसी से नी, बेशर्मी का भी हद होत बाटे। एकदम से नी बेशर्मी का हद पार करे बाटे तू, हाँ? जब पढ़े कहिया? कौनो जरूरी रहा कि हाँ बेटवा जाए इलाहाबाद, बम्बई, गुजरात पढ़े? ए काकी, हम तोहरे गोड़े गिरित बाटे, हमरे बेटवा के पढ़ाई खरती दे दियो काकी, नहीं हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद हो जाए जिंदगी। बहुत आस लगाए के आए रहेन, दे दियो काकी, दे दियो। एक बूढ़ा बाप के दिल के पुकार होए कि दे दियो, दे दियो काकी। ए काकी, हमरे 2 बीघा खेत बाटे, अगर हम पैसा ना चुकाए पाइब तो तू हमार खेत ले लियो, लेकिन आज हमार मदद कर दियो, हमरे बेटवा के पढ़ाई खरती पैसा दे दियो। मनोहर, वैसे तो हम पैसा ना देबै, पैसा तबै हम देबै जब हमरे नाव 2 बीघा खेत लिखबो तब हम देबै। आज मांगो, आज हम पैसा दे दी, लेकिन वैसे हम पैसा ना दे सकित बाटे। ए काकी, हमें पैसा दे दियो, विश्वास मानो हमार, हम खेतवा तुही के देबै, अगर हम पैसा ना भर पाएन तो तुही के देबै खेतवा। ऐसे हम ना विश्वास मान सकी था, ऐसे कैसे विश्वास मानी? कौनो चीज पर विश्वास मानी? खेतवा के जानी काल के दाई तू ना दियो खेत तो दूसरे के दे दियो तो का करबै हम? हमार तो पैसा पूरा चला जाई ना। अब चला जाओ इज्जत संभाल के, नहीं अब्बे अपने बेटवा कहिया बलाए के ना डंडा क मार देबै तुहे, डंडा क मार, समझो कि नहीं? ए बेटवा, बेटवा सोहन। का होय अम्मा, का होय गोहरावत बाटियो? ए बेटवा, ई कब से मनोहर आए बाटे, परेशान करे बाटे। एका भगा हियां से नी लाठी के मार लइके। ए बेटवा, हमरे बेटवा के पढ़ाई खातिर रुपया बहुत जरूरी बाटे, दे दियो बच्चा हमार, दे दियो, हम तोहर पाई पाई कर्जा चुकाई देबै, पाई पाई। ए काका, पैसा कहूँ पेड़ पर फरत बाटे कि तूड़ के लाई दे दी? बहुत मेहनत लागत है पैसा कमाई में यहाँ, ऐसे कैसे पैसा दे दी? हाँ, कौन चीज तोहरे बाटे कि हाँ वह धन दौलत देख के तोहार हम दे दी? चला जाओ ऐसी से नहीं, हमरे पैसा नाई है। और पल गए बाप के समान नाई तो हमें हाथ उठान हम देरी नाई करी बाटे, बस इज्जत बचाए के आपन चला जाओ बस। ठीक है बेटवा, ठीक बाटे, आज बूढ़े बाप के पुकार नाई सुनत हो ना, ई गरीब बाप एक ना एक दिन अपने बेटवा का पढ़ाई लिखाई के नौकरी करी। तू ही हमरे बेटवा का सलामी ठोकबो सलामी। ई गरीब बाप के बद्दुआ है तोहरे लिए, गरीब बाप के। काकी, अबहीं तक हमरे जांगर रहा तो तोहरे के हम नौकरी करे, सारी उम्र तोहरे के यहाँ बिताए दिहन, लेकिन आज तोहरे विश्वास नाई है, चंद रुपया का तोहरे होइगा बाटे। लेकिन काकी, कौनो बात नाई है, ई गरीब बाप जरूर पढ़ाई अपने बेटवा का, जरूर पढ़ाई। हे भगवान, हमरे जैसन गरीब केहू का ना बनायो, केहू ना बनायो। आज हमरे बेटवा के पढ़ाई खातिर पैसा नाई मिलत है, दर दर हम ठोकर खाइत है। हे बुढ़ऊ, का भा, पैसा पायो कि नाई पायो? का कही मलकिन, पैसा कहाँ पायन? मारिन मलकिन एकदम से हमें बेइज्जत कइके धई दिहिन। लेकिन कौनो बात नाई बाटे, कहूँ ना कहूँ से तो पैसा के व्यवस्था करही के बाटे। बेटवा के पढ़ाई के, जिंदगी के सवाल बाटे। परगा तोहरे जरा कहिया ठंडा, कहिया ना कि बुढ़ऊ बेटवा ना पठाओ पढ़ाई का, ना पठाओ पढ़ाई का, लेकिन तू मानेउ नाई। कहाँ से पैसा दियाबो, कहाँ से दियाबो? गाँव गढ़ी वाले सुनिहैं, हमार बेटा लौट आई त कितना हंसी हसारत होई, कितना बेइज्जती होई। अच्छा ठीक बाटे, जाई हम देखी वा उनके खिया, भुल्लुर के माई खिया देखी, भुल्लुर के माई बड़ी जबर ही, बड़ी दयावान बाटी। जाई देखी के जानी उन्हों कुछ दया कई दिए। हाँ बूढ़ा, जाओ तनी मिल जात त बहुत नीक रहा। हमरे बेटवा के पढ़ाई खातिर हम का करी, कुछ ना कुछ तो व्यवस्था करही परी, बेटवा के जिंदगी के सवाल है। ए बूढ़ा, तनी हाली लौट के आयो, बहुत टेंशन होत बाटे। तू तो चिल्लायो ना बुढ़ऊ, बताए दीत बाटे। तोहरेन चलती ई घर घर दुआरिया झांकक परत है, नहीं झांकक ना परत। अरे हे बहिनी, भुल्लुर का दुल्हन। का हुआ चाची, का हुआ है? ए बहिनी, हमें थोड़े काम रहा, हमार कुछ मदद कर देती हो। अब काकी बताओ, ये जौन मदद करे लायक होई, काहे ना मदद करबै? इंसान इंसान के कामे ना आई तो का शैतान आई? बताओ काकी, जौन हो सकी तौन हम करबै। ए बहिनी, हमार बेटवा पढ़ाई खातिर गवा बाटे, तो 50,000 रुपया के व्यवस्था कई देती तो बहुत अच्छा रहा। कौनो न कौनो मेर हम ई कर्जा चुकाए दियाबै दुलहिन, नकारे ना दुलहिन, बहुत उम्मीद लेके आयन बाटे। तो ठीक है काकी, तू टेंशन ना लियो, हम 50,000 रुपया के व्यवस्था कई दियाबै। हे बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद, ई एहसान हम कबो आपका ना भूलब। अच्छा काकी, जाओ तो हम संझा भरे में पैसा पहुँचाई दियाबै। ठीक है बहिनी, ठीक है। अरे हे भुल्लुर का दुलहिन, अरे बहिनी, इन्हें पैसा ना दिहो, इनके बुढ़े गए रहा, अपने बेटवा के पठाइन बाटे इलाहाबाद पढ़ाई कइहाँ। अरे जब खाए ठीक नाई बाटे तो कौनो जरूरी है कि हाँ, लड़कन कइहाँ पढ़ावे लिखावे कइहाँ? अरे अपन औकात देख के पढ़ावे लिखावे चाहिए ना। ए काकी, औकात देख के सभे पढ़ावत लिखावत बाटे, केहू पैदाइशी ही रईस नाई होई जात बाटे। बड़ी कष्टी, बड़ी मेहनत करे के बाद ही तब इंसान बड़ा मनई बनत बाटे। का पता इन्हों का नसीब जाग जाए। लेकिन बहिनी, 50,000 रुपया दियबो तौ। गए रहा इनका बुढ़ऊ हमरे खिया, हम तो नहकार दिहन। हम कहेन कि हम ना दियबै, कौन पता कि 50,000 रुपया कहूँ परा थोड़ी रहत बाटे। बड़ा मेहनत करो तब 50,000 आवत है। हमार बेटवा ऐसे कही के भगाए दिहिस रहा। अरे काकी, तू आपन औकात भुलाई गयू, जात रही घर घर झाड़ू पोछा करत रही तब तोहरे खाए खुआत रहा। अरे दुलहिन, ई का कहत बाटी तू? अरे जौन बीत गा तौन बात गई, ई का कहत बाटी हो? हाँ, बीता हुआ कल बताइत बाटे, और कुछ हम कहित नाई बाटे। अरे तहार मदद तो हम जिंदगी में ना करित अगर जानित कि तू ऐसा ही हो। तहार कितना मदद करे बैठे बाटेन, का पता भगवान हमें दूसरे के मदद करे के वजह से नहीं हमरे रोजी रोटी में यहाँ बरकत करा बाटे। हैं? चली जाओ ऐसी से नहीं, आज के बाद आयो ना हमरे घरे, हम ना जाना रहन कि तहार इतना नीच, इतना गंदा सोच बाटे। हे बूढ़ा, का भवा, पैसा के व्यवस्था भा कि नाई भवा? ए बुड्ढे, कहिन बाटे भुल्लुर के दुलहिन कि 50,000 रुपया संझा का ही व्यवस्था कइ के दइ देहैं। लेकिन ए बूढ़ा, 10-20 हजार रुपया अउर तो चाही, बेटवा का अउर कौनो गर्ज लागे तो। ए बाबूजी, इतना काहे टेंशन हुआ बाटे? पैसवा के व्यवस्था भा कि नाई भा? ए दुलहिन, 20,000 के व्यवस्था अबहीं नाई भा, 50,000 के भवा बाटे, 20-30 हजार रुपया बेटवा का एक्स्ट्रा चाही ना। ए बाबूजी, हमार मंगलसूत्र, जितना हम गहना पहिरे बाटेन, वका सब हमार बेच दियो, और हमार माई जौन हमरे इन्हें दिहिन ना सोने का चैन, उ सोने का चैन लइ जाओ, बेच दियो, और पति के नौकरी लाग जाई तो बहुत सोने का चैन मिली, हम लइके आइत बाटे अपने कमरा में से। हे बूढ़ा, ई दिन तक आइगा कि पतोहन के चीज गहना बेचे के परत बाटे। हम तो अपने चीज गहना कबो दइ नाई पाएन। पतोहिए हमार अपने अपने नैहरे पाइन ना, उन्हों के चीज गहना बेचे के परत है नैहरवो वाला। ए बाबूजी, हलो ई सोने का चैन। ए बाबूजी, सासू अम्मा जी, देवर जी के पढ़ाई खरती ना, ई सोने का अंगूठी हमार माई दिहिन ना हमरे उन्हें, शादी भई रहा तब, तब हलो इहो बेच दियो। और देवर जी के पढ़ाई में यहाँ कौनो रुकावट ना आवे, हमरे सब जने सब चीज कुर्बान कर दिया जाई, देवर जी के पढ़ाई के लिए ही सब कुछ त्याग दिया जाई, भले सूख रूख खावा जाई। हे दुलहिन, हम तो अपने घर से कौनो चीज गहना तुम्हें सबका दइ नाई पाएन, तोहरे सब जनी अपने अपने मायके के चीज गहना बेचे खरती दियत बाटियो। अरे दुलहिन, आज तो हमार सीना गर्व से चौड़ा होइगा कि पतुआ होए तो हमरे पतुअन जैसन। का करा जाए दुलहिन, हमार गरीबी इतना बड़ा बाटई कि गरीबी के कारण हम तुम्हें सबका कुछ नाई दइ पाएन। ए बाबूजी, टेंशन ना लियो आप, जा पहिले बेच के देवर जी के फीस के व्यवस्था करो, ओकरे बाद ही मइहाँ ही देखा जाए, कौनो सुख दुख आई तो परिवार रहन तो इकट्ठा ही सुख दुख झेला जाई ना। हाँ दुलहिन, लाओ। हे दुलहिन, ई एहसान कहिया चुकाई तोहार सबके हम? अरे, जितना तोहरे सब जनी करत बाटी पतुआ होई के, उतना तो हमार बिटियो न करत। ए बाबूजी, हम आप सबका पतुआ नाई, आपका बिटिया हन, बिटिया। एक साल बाद। हे बूढ़ा, एक साल होइगा अपने बेटवा के इहाँ, अब पता नाई नौकरी लाग कि नाई लाग। अब तो हमसे कौनो कामो नाई होत बाटे। मेहनत करत करत हमरे गोड़ के हड्डी पसली सब एकदम सेनी इतना दर्द करत है, का करी हम, कैसे जिया खावा जाई? सारी उमर मेहनत मजदूरी करे, दूसरे के गुलामी करे तो जिंदगी भर जंगरा धरा रही? जिंदगी भर जंगरा तो धरा न रही। ए बाबूजी, बाबूजी, देवर जी फोन करे बाटे। का दुलहिनिया, हमार बेटउवा फोन करे है? हाँ देवर भैया, हले बतुआ बाबूजी से, स्पीकर पे बाटे फोनवा। बाबूजी नमस्ते। जुग जुग जियो हमार लाल, जुग जुग जियो। का हाल चाल है बेटवा, कुछ नौकरी वोकरी के पता चला? ए बाबूजी, पता नाई चला, हमार नौकरी लाग गए बाबूजी। अरे बेटवा, आज तो हमार सीना गर्व से चौड़ा होइगा, चौड़ा। अरे वही काकी मंगरू के माई हमें लाठी डंडा से कहत रही मारे कहिया, आज तो उनके मुंह में करिखा लग जाई, करिखा। अपने बेटवा सेनी कहिने का बहिरे फेंक दे। अरे बाप रे बाप, अरे हे भगवान, हमार सुन लिहो तू। प्रभु, आपके लाख लाख शुक्र, हमरे बेटवा के नौकरी लाग गा। ए बेटवा, कहिया आवत हो? ए बाबूजी, हम आजिन आइत बाटे। ए बेटवा, तनी जल्दी आयो, तहार माई तुहे देखे गई बेचैन बाटी, एक साल होइगा अपने बेटवा के हम नाई देखेन बाटे। हाँ माई, आइत बाटे, बस कल आई जाबे हम। अच्छा बाबूजी, रखित है फोन, हमें तैयारी करे के है, काहे कि निकसे के बाटे हमें। ठीक है देवर भैया, ठीक है, रखो। ए दुलहिन, तोहरे सब जनी बहुत भागशाली बाटे, बहुत भागशाली बाटे तोहरे सब जनी, हमरे घर के लक्ष्मी हो लक्ष्मी। अतना मदद किहू, आज हमरे बेटवा के नौकरी लाग दुलहिन, नौकरी। अब हमरे घर के दुख दूर होइ जाई, अब दूसरे घरे हमें जूठन बर्तन, जूठन सब चीज न साफ करे के परी बिटिया। बहुत काम किहन अपने जीवन में यहाँ, लुंगी पहिर के अपन उमर बिताए दिहन, कबो पैंट बुशर्ट नाई पहिरेन, अब हमरे बेटवा के नौकरी लाग गवा। सासू अम्मा, उनके स्वागत करे खातिर चलो हम तैयारी करित बाटे। आज हम सबसे ज्यादा खुश बाटेन, जाइत अपने सहेली लोग से फोन करके बताइब कि हमरे पति जी के नौकरी लाग गा, नौकरी। हाँ छोटकी चल, फूला के थाली सजाइ ले देवर जी का आरती उतारे खातिर, कहूँ हमरे देवर जी के नजर ना लाग जाए, नजर। ए बूढ़ा, चलो, अपन बेटवा आवत बाटे, नौकरी लाग गा हमरे बेटवा का, चलो। बाबूजी पाए लागी, अम्मा जी पाए लागी। खुश रहो बेटवा, खुश रहो। आज अपने बाप का सीना चौड़ा कइ दिहो, चौड़ा। नौकरी मिल गा हमरे बेटवा का, हमार बेटवा आईएएस अफसर बन गवा। कैसे कैसे लोग बुरा बुरा शब्द कहत रहे, तोहरे बाबू के उमर बीत गा मजदूरी मेहनत करत करत। आज बेटवा अपने बाबूजी के नाम रोशन कइ दिहो। ए बेटवा, आज हम गर्व से कह सकित बाटे कि एक मजदूर के बेटवा पढ़ लिख के आईएएस ऑफिसर बन गा, आईएएस ऑफिसर। अतना मेहनत, महतारी बाप के आशीर्वाद और मेहनत कबो भी असफल नाई होत बाटे। अरे बाप रे बाप, ई तो सोहना हुआ इतना बड़ा ऑफिसर बन गवा। अरे दादा रे दादा। ए मोटका दुलहिन, ई के हुआ ए? ए काकी, हमार देवर हुए, और के हुए? आज ऑफिसर बन गए बाटे, आईएएस ऑफिसर हुए से आए बाटे। ए मलकिन, उतारो आरती वारती बेटवा का, और ले चलाओ अंदर हमरे बेटवा का यहाँ, आओ नाश्ता पानी कराओ, हमार बेटवा एक साल बाद आवा बाटे अपने घरे। अरे सोहन के बाबू, तहार बेटा तो आईएएस ऑफिसर बन गवा। ए काकी, तू ही हुआ, मार के हमें धक्का मार के निकाल दिहु रहा, 50,000 रुपया मांगे गेन रहा, नाई दिहु रहा ना। आज हमार बेटवा नौकरी पाइगा तब आई बाटे मदद करे। अरे बने के सब है, बिगड़े के केहू नाई बाटे। काल के दाई हमरे धन नाई रहा तब हमें लाते से मारा रहिउ, आज हमार बेटवा वही लायक होइगा है तब आई बाटे रिश्ता जोरे। चली जाओ ऐसी से, नहीं समझिउ कि नहीं? अरे सोहन का बाबू, ऐसे काहे कहत बाटे हो? अरे ओ समय अकिलिया नाई रहा, कट गई रहा, दिमाग में भूसा भरा रहा। ए बाबूजी, कौनो बात नाई बाटे। का पता काकी नाई दीन, उन्हीं के आशीर्वाद से नहीं है आज हमार देवर जी आईएएस अफसर बन गए बाटे। बिगड़े का केहू नाई हुआ था, बने के सब हुआ था बाटे। अगर तहारे घर में खाए नाई है ना, तो तुम्हें केहू ना पूछी। अगर तोहरे घर में खाए थे ना बाबूजी, तो 52 जने खीर पूरी लिहा दौड़ा रही हैं। हाँ दुलहिन, तहार बात तो सही बाटे, सही कहत बाटिउ। बने के सब है, बिगड़े के केहू नाई है। वीडियो देखा ला भैया बहनी लोग, आज के वीडियो आप लोग का कैसन लगा? अच्छा लगा हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। हमरे चैनल के नाम है सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, आप लोग जरूर सब्सक्राइब करें। तो दोस्तों, आज की स्टोरी बहुत ही अच्छी और बहुत ही शिक्षा वाली स्टोरी थी, क्योंकि गरीब महतारी बाप अपने बच्चन का पढ़ावा चाहत हैं, अगर वो दिल लगाए कर पढ़ें तो एक ना एक दिन उनके मेहनत जरूर सफल हो जाई और आपके गांव इलाके के जो ताना बोली मारत हैं उनके मुंह पर तमाचा लागे के बराबर हो जाए, उनके मुंह में करिखा लाग जाए। तो भैया बाबू लोग, बहनी लोग, ई वीडियो से आप लोग का कुछ सीखे मिला हुआ तो कमेंट में जरूर आप लोग अपना राय बताइएगा कि इस स्टोरी से आप लोग को क्या सीखने के लिए मिला है। तो दोस्तों, महतारी बाप भले ही गरीब है लेकिन अपने बच्चों की अच्छा शिक्षा देने के लिए हर कोशिश करते हैं और बच्चों का भी फर्ज बनता है कि माँ बाप का सपना पूरा करें, उनके उम्मीद को टूटने मत दें, उनके उम्मीद को और ऊंचे ऊंचाइयों पे ले जाएं। और दोस्तों, अपने माता पिता का रिस्पेक्ट करें बच्चे लोग, और जो बच्चे अपने माँ बाप का कहना मानते हैं, उनके कहे हुए राह पे चलते हैं, उन लोगों को हमेशा सफलता जरूर मिलती है। तो दोस्तों, फिर मिलूंगी एक नए वीडियो के साथ, एक नई कहानी के साथ। दोस्तों, जय माता दी, राम राम। दोस्तों, आप लोग सब्सक्राइब करना मत भूलिएगा दोस्तों, एक प्यारा सा कमेंट जरूर करिएगा। फिर मिलूंगी एक नई स्टोरी के साथ दोस्तों, बाय बाय। आपकी सालू बहनी फिर मिली है एक नए वीडियो के साथ।